ये बाबू, बाबू हो, देखा बाबू, हम तोहरी ताईं अच्छा अच्छा कपड़ा लइके आवा ही, अब अम्मा तोहरू ताईं लावा ही। उ का है ना, आज हमार तनख्वाह मिली ही, तो हम कहेन अम्मा बाबू के ताईं लावा कुछ कपड़ा उपड़ा खरीद ली, ढेर दिन होइगा कुछ लेहे नहीं। और जानती हा हो, तोहरू ताईं एक ठे साड़ी लावा ही खरीद के, बहुत सुंदर साड़ी बाय, 4000 के साड़ी आय लावा ही तोहरी ताईं। हम कहेन कुलिन बियाह गवन परत बाटे, लावा एक ठी लाई ली पहिने के ताईं तोहरी ताईं, नहीं तो जौन है काव पहिन के जाबू? अरे बेटवा, आजे तनख्वाह पाया, आजे तुहे कौनो जरूरी रहा तनी रुपया खर्चा कइ दिया? बिना फालतू का भाई साड़ी फाड़ी खरीदे लागे हमरी सबकी ताईं, दुलहिन की ताईं ले आवा होते बस, हमरी ताईं ना लावा होते अपने बाबू की ताईं। कौनो जरूरी रहा जवन रहा एक काम चला लीत। हाँ, एमा जरूरी त नाय रहा, लेकिन का करी, ढेर दिन होइगा केहू के ताईं कपड़ा लत्ता नाय लेहे रहेन। हम कहेन अब की तनख्वाह पाई त सब की ताईं कपड़ा खरीद दी। जानती है अम्मा, अब शादी बियाह के समय आवत है, अब काव पहिन के जाबू? जवन साड़ी पार साल पहिने रहे, वो साड़ी फिर अब की पहिन के जाबू कुलिन बियाहे मा। एक ही वजह से तोहरू ताईं खरीद लेन, बाबुओ के ताईं खरीद देहेन, और तोरी पतोहियो के ताईं खरीद लेहेन एक ठी। ये बेटवा, तू बहुत अच्छा काम किहा भैया, जवन हमरे सब की ताईं कपड़ा खरीदे आया। देखा त हमार कपड़ा धोती कुर्ता हमार कैसे होइगा, अगौछा सिकुड़ गवा, धोती सिकुड़ गए, बटुर गए, पुरान होइ गए, कुर्ता का जानी कैसे होइगा, झरि गए पहिनत पहिनत। तू ही तो हमार बेटवा है भैया, कितना हमार ख्याल रखा था। और हमें त ना आशा बा, छोटकाई जने से हमें इतना सुख मिले, जितना हमें बेटवा तुहसे सुख मिलत बा, उतना छोटकाई जने से सुख ना मिले। ये ससुर कबो जिंदगी में अपने पैर पे खड़ा ना होइ पइहैं, कबो जिंदगी में अपने पैर पे खड़ा होइ जाए। ये ससुर खाए लेइहैं सबेरे, एक थरिया भंजार लेइहैं, आ सारा दिन घूमिहैं, कौनो काम धंधा का करे के ना कहो। क्या बाबूजी, फालतू रैचा ना करा, कपड़ा लावा ही, तोरू ताईं लावा ही, अम्मा के ताईं लावा ही, आ तोरी पतोहियो के ताईं लाए देहे यही, सबकी ताईं लावा ही। जानता है बाबू, जा सबई अपन अपन कपड़ा देखा था, केकरे मन के बा कवन, सबई अपन अपन लाई लिया एक एक जोड़। तू ठीक कहा ये बेटवा, भले कहा ले आया भैया, गाँव में दुइ तीन ठो शादी पड़ी बाटे, आ जवन है चला ब्लाउज उलाउज सिया लिया पहिनब तो। हाँ अम्मा, यही ताईं हम खरीद लेहन तोरी ताईं। हम कहेन हमरे अम्मा के ढेर दिन होइगा धोती ना लेहन, पुरान होइगे बाटी सब, लावा एक ठी खरीदे चली तो। ये बेटवा, तू ही तो हमार बेटवा है, एक ठवारी ससुर बाय, बचपन से साला ढीला ही रहा, बचपन से। एकरे न कौनो काम, न घर के काम में मन लागे, न पढ़ाई लिखाई में एकर मन कबो लाग, कौनो काम में नहीं कि कौनो काम में सुख से कामयाब हुए। कबो ना हमरे मन के काम ससुर किहिस, ना आज तक करत बाटे कि कबो करत हुए हमरे मन के कार्य। अरे ए बाबूजी, काहे देवर जी के ऊपर गुस्सात बाटे? गुस्सा जिन, जब तक उनके भैया कमात बाटे, तब तक बैठे बैठे खाए लिए। जब अलग होइ जइहैं, तब उनके समझ में आए। जानता है बाबूजी? ए जी, हमरी ताईं केतरी अच्छी तू साड़ी लावा बाटे, तनिका लावा हमहू तो देखावा, केतरी नीक बा तहार धोतिया। हम लावा के ब्लाउज उलाउज ले जाई काट कूट के सिलवाई जल्दी से। नहीं बिहाने पर हमरे शादी पड़ी बाटे नैहरे में, हमें पहिन के जाए के बाटे, जानता है हो? अरे यार, नहीं के का इतना उतावली है या झोलम धरी बाय, ले जा खोल खाल के देखा घरे में, जानियो। ए बाबूजी, ई बतावा, भले ना पढ़िन लिखिन, लेकिन खेतिया बारिया तो यही संभाले बाटे, जब तू इनका इतना गुस्सात बाटे, ना तुहे रुपया पैसा दियत है कमाई के, तो खेती में इतनी मेहनत करता है, मेहनत ना करे तो गल्ला ना आवे एको घरे का, वैसे रह जाए धान गेहूं, उपजे ना। इतना दिन रात मेहनत करत है, 4 बजे से उठ के खेत में चला जात है। आ तोहरा सबई सपोर्ट ना करबो इनके, आय अम्मा बाबू, तो कहाँ से आगे बढ़ पइहैं बतावा? तू ही सबई जिनका देख के झरकुसाबो, जरबो, तो कहाँ से आगे बढ़ पइहैं बाबू? बतावा बाबू, गाँव देश के मनई ताना मारे त मारे। अब बाबू, जब तुहू सबही मरबा इनका ताना ऐसे, जौने पउबा वैसे बोलबा, तो कहाँ से हम दुई जने आगे बढ़ पाउब बाबू? पानी के पातर केहे रहबा, कबो नेकी इंसान मनबे न करबा, काव करत ही हम दुई जने, काव ना करत है, तो कहाँ से हमरे सब आगे बढ़बे? चाहे जितना काम कइ दइहे, लेकिन तू नावे इंसान कौनो नहीं मनता। देखा, देखा, बेटवा कैसे खड़ा बा, ओकर हिम्मत ना न बोले का। मेहरारू के जबान देखा कैंची की तरह कैसे चलती है कचर कचर। मनसेधू के वार से खड़ी भय बाटी लड़ाई की ताई। इतना इनका हिम्मत भय बाटे लड़ाई करे की ताई। बतावा ले। अरे अम्मा, सबही का फालतू ड्रामेबाजी करे यहाँ? अब कपड़ा लावा ही सबकी ताई, जा सब अपन अपन कपड़ा देखा, केका केकरे मन के बा कि नाय। झगड़ा लड़ाई ना करा, जा। अरे बेटवा, का करी, वैसे बोले वाला करते न बाटइ। वह निहादी है, किंचा मनसेधू और कमात होत, रुपया पैसा वाली होती तो ये हमका टेउबे न करती। इतनी बात बोलती है जौनी मेरे। अगर हमार बड़का बेटवा कमाए के ना दिए ना, तो आँख निकल आवे, खाए बिना मर जाए कुल घरे। ई तो हमार बड़का बेटवा नौकरी पाई गवा जब से, तब से सबका जाना है, खात है, आधा बहावत है, अलवा गुजर के है बाटे यही में। अरे अम्मा, का गुस्सात यहाँ? गुस्सा जिन अम्मा। अब तोहार बेटवा है, कमात है, चला कौनो बात नाहीं, ना जाए दिया। यही मा गरीबे को जौन है भला कइ दिए के चाही। जानती है अम्मा, गरीबे का बोले के नाहीं चाही। हाँ अम्मा जा, देखत ता सड़िया तोरे मन के बाय। ये अम्मा। एक दिन बाद। हो दुबराई गए बालम जुअत हरा, दुबराई गए बालम जुअत हरा, जुअत हरा हो जुअत हरा, दुबराई गए बालम जुअत हरा। जुअती जाती के घरा जब लौटे, जुअती जाती के घरा जब लौटे, दिया कई सरियवा मा गोबर परा, दुबराई गए बालम जुअतई हरा, दुबराई गए बालम जुअतई हरा। जुअती जाती के घरा जब लौटे, जुअती जाती के घरा जब लौटे, दिया खैने सुहवा के कुआर परा। अरे दिया खैने सुहवा के कुआर परा, दुबराई गए बालम जुअतई हरा, दुबराई गए बालम जुअतई हरा। अरे बहिनी ललका, या ललका। का बा दीदी? कौनो काम है का? अरे नाही बहिनी, कौनो काम वाम नाई ना। का है, बहुत दुखी लागत है आज। तोरे मालिक कुछ कहिन का? नाही दीदी, का कहिए हमरे मालिक? वो हमका का कहिए? कबो हमका डांटे तक नाई ना, तो हमका आज बोलिहैं, का हो गई ताई? तब का है बहिनी ललका, आखिर भवा का? बहुत दुखी है, बहुत परेशान नजर आवती है तू। कुछ परेशानी तुहे लागत है हमें। अरे दीदी, का बताई, चाहे जितना हमारे आदमी, चाहे जितना घरे बहिरे गिर गिर पड़े, लेकिन बूढ़ा बूढ़ा के नजर में तो वो सब दिन गंवार रहे और गंवार रहिए। का करिए दीदी, यही के ताई हम परेशान ही। जानती है दीदी, हमार बूढ़ा बूढ़ा हमार कबो मान सम्मान न हमरे आदमी किहिन, न हमार जेठ जेठान। हमार जेठऊ तो रुपया कमात है, तो उनका मान सम्मान ज्यादा बाटे, आ हमरे जेठान का मान सम्मान ज्यादा बाटे। कबो मजाल नहीं न के ठीक खाई थरिया धोए दिए, सारा घर के कार हम ही संभाले ही। हाँ बहिनी, उ तो हम देखबे करी थी, आई अवाई कबो कदार देखी तोहार सास बैठ के बतलात रहे, तोहार जेठान बैठ के बतलात रहे, दू जनी सास पतोह हंस हंस, नाहीं त कबो रील बनावत रहे। आ तुहे देखब त कबो मांजत रहबू, कबो सैतत रहबू, त कबो कुछु करत रहबू, जैसे आज दुआर बहारत मिली बहिनी, तुहे तैसे देखी हम हरदम टहलिन करत रहत। तोरे मालिक कहाँ गए, ना देखात बाटे? ए दीदी, का बताई, जनती नहीं आज तक गेहूं के बौनी जतनी खदरानी है, बहुत तेज से। हाँ बहिनी, गेहूं तो सबके बोए ताई हर जा होत या बेसैत पे, सबके उहे करवे भदरान है, गेहूं बो, राई बो, केराव बो, आलू बो, कहूँ कुछु बो, कहूँ कुछु बो, ये सब तो लाग गया है। ते बूढ़ा से बहिनी 20 किलो गेहूं मांगे रहन बिया के, उहे मांगे आए ने। हम कहन लाओ ले चल के धई दी कि जने हमरे मालिक टहली से छुट्टी पावे त का रोज छीट के जतुआ दिए गेहुआ, छुट्टी मिली जाए। ज्यादा जनती नहीं खेती बाड़ी ना करी। अरे तो दीदी, बूढ़ा बाटी तब घरा में कह दिया तौ लितिए, जब मांगे है का पता धरे न हुए। और तो देखेन ढेर गेहूं बेची अब की बूढ़ा, कम से कम 20-20 हजार के गेहूं बेची बूढ़ा हमरे। एके मतलब बहिनी बुढ़िया बेच दिहिस का जाना, गेहूं ना धरे बाए। ए बुआ उठा बहिनी ललका, के बहिनी ना बोएगा? अरे नाही दीदी, हमरे कलिए बोएगा गेहूं। जानती है, वही हमरे मालिक गा है, 3-4 बजे उठ के गए सिक्का काटे, सिक्का उक्का कटी है तो आलू घोली आवे के बाय, वका घोली है, घोलिया वलिया के तो वही है। 3 बजे उठ के चला गए, वही 8-9 बज गई, आए नाय। इतना कार करा थे, लेकिन एक ही इंसान एक्को नाय न कि एक्को हुए एहसान। अब खेत में फरुआ कुदार लइके ना जा, कुआं नातर ना गोड़े, सिक्का बरही ना करे, सींचे पाते ना, खेते में कार ना करे तो गल्ला चलाए घर का। मुला हमरे बूढ़ा तोहरे बूढ़ा त नाव इंसान नाहीं ना। सुने यही उनके बकताई। कुलिन वही बड़कई बेटवा गुण गावा करत ही, छोटकई बेटवा, छोटका पतोहवा जाना, हौदी तरे मूंद दिही ओका। ओकर से कौनो मतलब ही नाहीं ना। हाँ दीदी, सही है आटे, घर के कार केहू ना समझत, बाहिर से केहू चार पैसा लाए के दे दे, तो ओके बहुत होई जाए, लेकिन घर में के काव करता है, खेती बाड़ी में कौनो मतलब नाहीं ना। अच्छा या ललका बहिनी, जाई हम तोरे बूढ़ा से गहुआ तौलवा ली कि जब मैं बिहान बोआई दी। नहीं, नहीं, जा दीदी, जा तौलवा लिया। काहे के हमरे लगे खड़ी होइके बतला, नहीं केहू कौनी ओर से देख लइहे, तो ये कहिहे घरे के बुराई बतलाती है। तुरंत शंका कइ लइहे बहिनी। जानती है, चाहे कौनो दूसर बात बतलावा जात रहे, लेकिन तुरंत शंका हमार जेठनियो करिहे, हमार बूढ़ा करिहे कि हमरे घरन के दुखरा रोवती है। इतना इतना कार हमारे आदमी करे, सारी घर के टहल हम करी, लेकिन केहू के नेकी इंसान न रहे, कौनो नेकी बदी न रहे के नेकी बदी रहे। अब खेती बाड़ी न करे तो घर में एक तोला दाना न आए, घर में मांजी सैती न बनाई खवाई न, तो झुराई जाए सबके, तो समझ में आई जाए। लेकिन हमरे का सबई, हमरे आदमी का हमका सबई चूतिया बनाए लेहे बाटी। कहा बा जेकर हूरा वही के चार कूरा घर में, तो हूरा बहिनी वनही के मोट बाय ना। हमार सबके तो काहे लायक नाई ना, तो काहे ना बूढ़ा वनही वाली करे, बड़काऊ वाली हमरे। अरे मलकिन, हमार इंतजार करत रहो का खड़ी होइके? खाना वाना बन गया? हाँ जी, तोहार इंतजार करत रहेन। हम कहेन आवा तो खाना खाई तोरे साथे दू जने। खाना तो हम कब्बे बनाएन, सबई घर के खाए लिहिस, बर्तनो मांज धोए लेन। तू इनका लखत ही, रातिन के गाय हो, वहीं के लौटा बाटे खेते से। हाँ यार, नहीं के का करी, 4 बीघा हम जनती नहीं सिक्का बनावे के रहा, 4 बीघा हम सिक्का बनाएन, आलू घोलियाएन, अबहीं सींचे के बा आलू, बिहान उहान सींचबे, जानती है यार, नहीं के। ए जी, तू इतना टहल करत है, तबो अपने माई दादा की नजर में तू खराब है, तो का करे करत है? ना करत तबे ठीक बात है, जानता है हो? अरे यार, नहीं के तू काहे अम्मा बाबू की बात का बुरा माना तू? अरे वह हमार तोहार महतारी बाप है, बड़ बड़कवा है हमार, हमका सिए पखे केतना बड़ा कइ दिहिन, तो हमरे अच्छन की ताई हमका बोलत है जी। तू काहे इतना परेशान होती है? जानती है, अम्मा बाबू कबो, महतारी बाप का कबो, जो ना है, यस बात ना बोले, दिल का ठेस पहुंच जाए, उनका दुख हुए। जानती है, आज के बाद यस ना कहू। महतारी बाप अपने लड़कन का बोलत बरबरात है, तो नीकन की ताई बोलत है, खराबे की ताई ना बोलते। जानती है हो, हो सकत है हमें अच्छन की ताई हमारे अम्मा बाबू बोलत हुए, जानती है। अब अम्मा बाबू की बात का बुरा ना माना करा। हमका दुई जने बोलत हैं, हम सुने के ताई तैयार रही, तो तू काहे परेशान होती है बीचे में, आय? ठीक है जी, हम कुछ न बोलब तोरे अम्मा बाबू का, चाहे जवन कहिए। तू बहिरे बहिरे खेती बाड़ी संभारा, हम घर में संभारब। बस, आज के बाद हम कुछ न बोलब, हमसे गलती होई गई। हाँ, अबहीं ठीक ठीक बात कहू ना। चल अच्छा, खाना परसा, दू जने खावा जाए, जानू। चला खावा जाए, तो भूख बहुत जोर लागी है, मारे भूख के पेट कौरियात बाय। या रामू, रामू। का बा बाबूजी, काहे इतना गुस्सान बाट्या? आखिर भवा का? बता दी काहे गुस्सा नहीं, तोहरी वजह से गाँव में हमारे इतनी बेइज्जती बदनामी होती है कि हम का बताई। तू हमार घर छोड़ के जा, चला जा जहाँ मन कहे, जान गया? हमारे घर में तोहार कौनो जगह नाहीं ना, ना हम अपने घर में तुहे रहा दियब। जानिया, जहाँ मन कहा जा रहा अपन। हमारे घरे तोहार रहे जरूरत ना ना। जौनी गली निकसा, वही गली। जे देखा वह, जेहन के मुँह सुना वह। कहे फलाने के बेटवा आवारा निकल गा, फलाने के बेटवा खराब निकल गा। ये सब हम कहत ही हमार बदनामी कराए के रख दे बाटे चारी वाले ससुर। ये जी, जानता है, तू बिल्कुल सही कहा। ई तो कहा हमार बड़का बेटवा हमार तोहार इज्जत बनाए बाय, सरकारी नौकरी करत बाय, नहीं तो हमार तोहार तो इज्जत एकदम से माटी में मिला दिया। ई रमुआ उछिन्नी काटा, ई रमुआ बस खाली एका सारी जिंदगी घूमिस, खाइस, ठेलुहन के साथे गोली ताश खेलिस, और कौनो काम नाहीं ना करे। उहे तो बतिया हम कहत ही, एकरे ससुर के रहे कौनो फायदा नाहीं बा। एक ठे निमोसिन करावत हई, जौनी गली निकरत हई, वही गली। ये मनई कहता है, इनके छोटका बेटौना आवारा निकर गा, इनके छोटका बेटौना लफंगा निकर गा। बड़का बेटवा नौकरी करता, छोटका बेटवा कहे लायक नाहीं ना। ये ससुर हमार बदनामी कराए के रखे हैं। तोहार हमरे घरे जरूरत नाहीं ना, दोनों जने हमरे घर से चला जा। हे बाबूजी, तू काहे हमका दुई जने का घर से निकारत बाट्या? हमका घर से ना निकारा बाबूजी, नहीं तो हम कहाँ के जाबे? हे अम्मा, तू तो समझा, तोहार तो बेटा है, तू पैदा के बाटू, तू अम्मा बहाय दिहू। ये सुना कहा है अम्मा? हमका दुई जने का निकारा घर से, नहीं कौनी दुनिया का जाबे। आ जौनी दुनिया का मन कहा, वही दुनिया में जाके बह बिलाइ जा। हमसे जरूरत नाहीं ना, लेकिन हमरे घर से चली जा बस। या मालकिन, तू चिंता ना करा, का पता अम्मा बाबू ठीक है कहत होइहैं। काहे का अम्मा बाबू जबान लड़ावती है? चला हम तू निकल चली घर से, जानती है या नहीं के महतारी बाप अपने गेद गेदहरा का अच्छन की ताईं बोलत डांटत है, खराबे के ताईं ना बोलते डांटते। जानती है मालकिन, चला हमहू तुहू कहूँ अपन कमा के खाए लीन जे। अम्मा बाबू के जो बेइज्जती होती है, हम तो भाई खेती किसानी वाले मनई है ही, बड़का बेटवन के सर्विसिया बाय, कौनो दिक्कत नाई बाय। ऐसे तू चिंता ना करा, चला हमरे साथे, जवन खाब तवन खवाउब, जहाँ रहबे तहाँ लइके रहबे तुमका, जानती है? ठीक है जी, जब तू कहत हा तो चला, जब तू जाए के ताईं तैयार होइ गया घर से, तो हम चले के ताईं तैयार रही। चला, जहाँ रहबा लइके हम वहीं रहबे। नवन रोटी खाबा तो हम नून रोटी तोरे साथे खाबे। बोला चला। हाँ, हाँ, जा, जा, चाहे नून रोटी खाए दो परानी, चाहे भूखन मर्या, हमसे जरूरत नाई न, हमरे घरे न तो हमके रहे के जरूरत ही है, जान गयो? ठीक है या बाबूजी, ये अम्मा, हम दू जने जात ही, हमें आशीर्वाद दिया, जहाँ रही हम कमाए के खाए सकी, अपन पेट जियाए सकी अम्मा बाबू, जान्या, अब तोरे घरे हम कबो ना आउब। हाँ, हाँ, जा, कवन आशीर्वाद दी हम तुहें, बहुत तुहें आशीर्वाद देहन, अब तू आशीर्वाद के काबिल नाई ना, जान गया? जा, जा, हमन का भीख कौरा मांग के खाया। आशीर्वाद लिए काबिल हइया ना नवा बेटवा, तुहें आशीर्वाद कवन ली, तुहें पैदा कइके हम पछताइत है, जानिया भइया। ठीक है अम्मा बाबू, हम जात ही, जब आशीर्वाद लिए काबिल नाई ना, तो हम जात ही अपन जहाँ रहब कमाब खाब, भगवान चाहिए तो, नहीं तो कहूँ दूनो परानी अपन बूढ़ भहरा के मर जाबे। कुछ दिन बाद। ए जी, सुनता है? अब तोहार कामो धंधा ना चलत है शुद्ध से, रुपयो पैसा नाई ना, तो का कीन जाए, घर का खर्चा कैसे चले? हाँ यार, नहीं के काव करी, हमार तो दिमाग बड़ा टेंशन में रहत है। कामो धंधा ना चलता है, चार चार जने का खर्चा, कैसे आड़ी, कैसे ना आड़ी। उहे तो हमहू सोचत हई, अबहीं तक का कमात रहा, अबहीं तक का रुपया पैसा रहा, कमाई के खवाया, कौनो टेंशन नाय रहा। अब नाय कमात बाटे, अब कामो धंधा नाय चलत बाय तोहार। तोरे माई दादा के चाही नाही कि कहूँ अपन रास्ता देख लिए, अपन बनावे खाए, नहीं तो कहूँ चला जाए। हमरे तोरे मूड़े कई दिन इनका बैठा के खवावा जाए, ना कार करे के, ना बूत करे का। यस हमार दिमाग खराब है, काव बताई। नीके नीक चाही बना बनावा खाए का। अरे यार, नहीं के का करी, हमहू यह सोचित है कि कौनी वाली बगल होइ जाती तो भले रहते, लेकिन हमरे अम्मा बाबू के समझ में कुछ होता ही नहीं ना। आज तक का कमा कमा खवाएन तो खाई, वही सटक परी बाटे। अब वह चाहत ही हैं सारी जिंदगी इनके हम चली लइके ढियला ढुआई, तो बतावा जब हमार कमाही ना चलती है कौनो, तो कहाँ से इनका सबका कमा के खवाई? हमार तो यह माना कहत बाय कि कह दी जाए अपन रास्ता देखा, हमरे बस का ना आई ना। ये जी, आज हमरे समझ में आवत बाय कि हमार बड़का ना बेटवा केतना काबिल बाय, बड़का ही पतोह केतरी काबिल बाय। आज तक का हमरे समझ में ना आवा। हम अपने बेटवा का पतोहू का घर से भगाए के पछतात ही। एतना एतना बोलत रहन, ताना मेहना मारत रहन, लेकिन हमार बेटवा, हमार पतोह कबो हमें उल्ट के जवाब ना दिहिस। ये हमका जितना कमाए खवावत नाई ना, उतना हमका तो ताना मेहना मारत है। अब हम एक दिन यही घर में न रहबे जी। सही कहती है मलकिन, हमारे रामू बेटवा केतना नीक रहे, केतना काव काव कह डारत रहे, लेकिन कबो हमें उल्ट के जवाब नाई देत रहे। चला हमार देखी रामू बेटवा कहाँ बाटे, हम उनसे गलती के माफी मांगब, लेकिन इनके दुई जने के साथे कबो न रहब। अगर माफ कर दइहे तो माफ कर दइहे, नहीं तो कहूँ जाए के ताला इदारा में लइके मर जाबे, लेकिन इनके घरे कबो आउब ना। सही कहत हा, ई उठत बैठत ई बोल सुने से अच्छा कहूँ भाग जाई घर छोड़ के, तबई ठीक बा, ये घर में रहब सही नाई ना। हाँ चला, चला देखी तो हमार रामू बेटवा कहाँ बाटे, कौनी दुनिया में बाटे, कौने वह पे बाटे, कुछ समझ में ना आवता। हम अपने बेटवा घर से निकाल के पछतात ही, हीरा जैसा हमार बेटवा का हम घर से निकाल देहन। जानती है मलकिन, नून मिर्चा प्याज बढ़िया से काट लिए पातर पातर, बहुत अच्छा लागत खाए में ना। बढ़िया पेट भर के चला खाए लीन जाए, पहुड़ा जाए, रात भर सुआवा जाए बढ़िया। हाँ जी, काव कीन जाए, अबही नून रोटी खावा जाता है, भगवान चाहिए तो कबो दालो भात खावा जाए। हाँ मलकिन सही है कहती है, अब धीरे धीरे बटुअरा गा त किंचा रहे का ठौर भवा घर दुआर बनावा गवा। अब धीरे धीरे खाऊ पियो के व्यवस्था होइ जाए, दुकान खोल ले, ऐसे पे दुकानियो बढ़िया चलती है, जानती है मलकिन। अरे जी, जानता है, जौन हम सिलैया सीख ले, कपड़वा सिली थी ना, जतनी मेहरारू कपड़ा सिले, सारी मेहरारुए बहुत बखाना थी, कहा थी, बहिनी, तू बहुत बढ़िया कपड़ा सियत हो। तोहार मनसेधू दुकान करत है, आ तू हियाँ घर में बैठ के कपड़ा सियतिया। जान लिया तू दू परानी बहुत लकी अहा। तोहरे कस मनसेधू, तुहे अस मेहरारू भगवान सबका बनाए दिए। हाँ मलकिन, बहुत नीक करम के रहन जौन तुहे अस मेहरारू मिली। इतने मुसीबत मा तू हमार साथ ना छोड़ू, आन मनई हुआ तो भाग जात छोड़ के। अरे यार, नहीं के हम बहुत नीक करम के रहन जौन तुहे अस आदमी पाई के हम धन्य होई गेन। तू हमरी ताई हमारे आदमी ना, हमार भगवान है जी, जानता है? आन मनई हुआ तो कहत हम इतने वहमा यही मुसीबत में तुहे कहाँ लइके जाई? जा जहाँ मन कहत है अपन तू व्यवस्था हेरा, मुला तू हमार साथ ना छोड़ा जी। जब तू हमरे कंधा से कंधा मिला के चले वाला बाटे, तो हम कैसे तोहार साथ छोड़ दी? हमहू तोहार साथ कबो न छोड़ब। जैसे तू बाटे वैसे हमहू रहबे। अहि रे मोरे रमवा, हमार बेटवा, हमार पतोह, केतना नीक से, केतना शौक से नून रोटी खाता है, दोनों जने हंस हंस के आए। आज एक समय रही अपने बेटवा पतोह को भगाए देहन, लेकिन घर बनाए लिहन, खाए का ठौर होइगा, पहुड़े का ठौर कइ लिहन हमार भैया, हमार पतोहिया। हाँ रामू के माई, आज बेटवा पतोह को प्यार देख के हमरे बड़ी रोवाई आवती है। ये मन कहता है केतना रोई इनका दो जने के पकड़ के। हे रामू बेटवा, रामू बेटवा, हमें माफ कर दिया भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम तुम्हें पहचाने में बड़ी देर कर दे बेटवा। हाँ, हाँ रामू बेटवा, तू ही तो हमारे हीरा है, अपने हीरा के अपने घर से भगाए देहन। अरे बाबू अम्मा, तू कहाँ अम्मा बाबू? काहे का रोवावत हा दोनों जने? हाँ सासू, हाँ सासू अम्मा, का भवा? आखिर काहे रोवती है? दीदी आ बड़के भैया कहाँ गए? कौनो बात होई गए का? हाँ सासू अम्मा, अरे बतावा तो। हे दुलहिन, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गई दुलहिन। तुहका पहचाने में हम बड़ी देर कइ देहन। हम का करी ये दुलहिन, जेका तो हम अपन हीरा समझेन, उ तो हमें घर से भगाए दीस दुलहिन। तुहका तो हम बहुत बेगाना कहे रहेन, लेकिन तू ही तो हमार सही सही बेटवा पतोह आयो। हाँ रामू बेटवा, हमका माफ कइ दे रामू बेटवा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ससुर भगाए दीस हमका घर से। अरे अम्मा बाबू, तू काहे के माफी मांगत बाट्या? माफी तो हमें मांगे के चाही। तोहरी वजह से तो हम अपने पैर पे खड़ा होइ गएन। हम देखत इतना बड़ा घर बना लेन रहे भरे का, आ दुकान खोल लेहन। अब तो हम कमाए खाए सकी थी अम्मा बाबू, तोहरी वजह से। ये बाबू अम्मा, अब तो हम तुहू दू जने कमाए के खवाए सकी थी। कौनी बात के माफी? हाँ अम्मा, हाँ बाबू, काहे के रोवत हा तू जने? रोवा नहीं है अम्मा बाबू, हमरे घरे तुहे कौनो कमी नहीं, न खाए का, न पहिने का, न ओढ़े का। तू तो हमरे सबके जिंदगी के सहारा है। हे अम्मा बाबू, भैया और दीदी भगाए दी तो भगाए दिया, लेकिन हम तूका ना भगाइत है। जानता है अम्मा बाबू, तूका दुई जने के पाए के तो हमार घर ना स्वर्ग होई गए। अब हमें बहुत अच्छा लागत है आज हमारे अम्मा बाबू हमारे घरे आवा बाटे। देखती है अम्मा, तहार पतोह केतनी खुश होती है। देखती है, तुहे तो माफ कइ दीस अम्मा, तहार पतोह तुहे बहुत मयात है। ये अम्मा, तो हमका कौन बात है, हम ना माफ कइ पाउब। ये अम्मा, हमरे घरे आई बाटू, हमरे घरे रहा। अब हम तोहार सेवा करबे और नौकरी करबे। जानती है अम्मा, धीरे धीरे आगे बढ़ जाबे। हाँ बेटवा, अब कुल घरे मिल के मेहनत करा जे, और तुहे बहुत बड़ा हम आदमी बनाउब बेटवा, तू चिंता ना करा ये भैया। अब हम तोरे कंधा से कंधा मिलाए के चलब बेटवा, तू अकेला ना समझा, तोहारे अम्मा बाबू तोरे साथे हैं ये बेटवा। हम ना जाने कि असली हीरा तू ही है हमार। हम तो जेका आपन समझन, उ तो पराया होइगा। जेका परावा समझन, उ आज हमें आपन साथ दीस। ये अम्मा, यस कौनो बात नाई ना, तोहरे सबकी वजह से आज हम यह मुकाम पे पहुंचा ही, नहीं तो आज हम वैसन रह जाई जैसे रहेन। जानती है अम्मा, भगवान कबो दुख लिखे हैं तो कबो सुख जरूर लिखी हैं। तो हमें कबो दुख रहा तो कबो सुख हो मिलत है। अब धीरे धीरे हमरे जिंदगी में सुख भगवान दिए वाला बाटे। ये बहिनी हरा भैया हरा, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाया। अच्छा, वीडियो से सीख का मिली आप सबका, कमेंट करके इहा बता दिया जाया। अब पूरा वीडियो देखा करा जा सबही। अच्छा, जब तक पूरा वीडियो ना देखबा, तब तक आप सबके समझ में ना आए कि हम कौने कहानी पे वीडियो बनाए ही। कर दे, शेयर कर लिया जाया। कुलिन अपने। आ बहिनी भैया हरो।